मथुरा न जाना कुमर कंधाई हो, कांधा मेरा छीना लगेगा। मथुरा मा कंस मामा बड़ा अत्याचारी, बंद कारागार किया बाप महतारी। मथुरा मा कंस मामा बड़ा अत्याचारी, बंद कारागार किया बाप महतारी। हमें करनी है उनकी रिहाई, ओ कांधा मेरा जीना लगेगा। मथुरा न जाना कुमर कंधाई, ओ कांधा मेरा जीना लगेगा। हरे कृष्णा हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। काल कहेन दीदी का कि लिपवाए दिया, तो नाय उ सुनी, कहती है हमें बहुत काम है। अब आज देखो, हमका ना बताई, अब आए के अपना पूजा के लगे बैठी है। आज गोवर्धन पूजा है, तुम्हें ना पता है? दोपहरे के उठी आओ वहीं के। हमरे ध्यान ना रहा दीदी कि आज पूजवा है। अरे सब ध्यान रहत है, बतिया ध्यान रहत है, का भुलाई गई तू? सबरन से सब दौड़ दौड़ सब सामान लायन, अबहीं उठ के आई है तो कहती है आज पूजवा है। ये दुई जनी फिर शुरू होइ गई। कलिया चिंटुआ के पापा से पूछन तो बतावत रहे कि 22-23 तारीख मा है। अब हमरे ध्याने ना रहा कि आज आए। अरे अब्बे कौनो वस चीजिया लिए खुद तोहरे ध्यान रहता है, कौनो बतिया हुआ तोहके ध्यान रहता है, एक कौन ध्यान रहे तोहरे? अच्छा, हमरे ध्यान से उतर गए हुए। अच्छा, हम जात ही, अब्बे इनके आज बताई थी जौन हमका उल्टा सीधा पट्टी पढ़ावा थी। गई अब्बे देखो, आज अब्बे लड़ाई फिर शुरू हुई आज। जात ही आज अब्बे मिल जाइए रही तो उनके बताई थी। सारा काम हम करें, अब बखान दीदी के हुआ था। अब्बे देखो आज मिलत बताई थी इनके। का जानी कहाँ के चला गए, देखाता ना है ना। का जानी केकरे दुआरे बैठा है जाए के। ये का जानी कहाँ उधरिया भागी जाती है। कहाँ घर है, देखाई ना परो। कब बस ये रहता ही। आज गोवर्धन पूजा रहा, हमका बतायो ना सही सही। अब हम अबही के दियर में उठे ना आज। अब बताए तो रहे न, जब तू भूल ही जात हो तो हम का करी? सबेरवा घोराए दिया के रहा, दियर देखे हो तो। अरे हमें कौन पता कि तू सोई गए बाटी, नाई घोराए तबे जाइत। यह देखा, ये दोनों जने राहिन में लड़ाई लागे। अब्बे देखो घरे आज का हुआ था। देखता दीदी कैसे हंसती हैं। अब बता देते तो कुछ हो जाते, कैसे मजा लेती हैं। हियाँ का करता तू दुई जने, चलो घरे। अब इनका ही दुई जने के हियाँ न शुरू होइ जाए। चले घरे, हियाँ रहिया में न खइहस करे। चला घरे के दुनू जनी, हियाँ न लड़ाओ। ए, ज्यादा चुल मची है। अब्बे चलो तोहे घरे बताई थी। आइ गे बेटवा, कहाँ रहे अबहीं तक? ए, कलुआ के दुकानिया बैठा रहे, सबरन के निकरा है। बाबा, बाबा खाए के ताए बैठा रहे वहीं, वहीं। अच्छा ठीक है, बोलौना गा रहे वहीं कहूँ। आ तू काहे के गुस्सानी हो? का बा तुमका? हमका का होए? काहे के हम गुस्सा बा? खुशी खुशी सबई त्योहार मनाओ। कुमर कंधाई ओ कांधा मेरा छीना लगेगा। मथुरा में कंस मामा बड़ा अत्याचारी, बंद कारागार किया बाप महतारी। मथुरा में कंस मामा बड़ा अत्याचारी, बंद कारागार किया बाप महतारी। हमें करनी है उनकी रिहाई, ओ कांधा मेरा जीना लगेगा। मथुरा न जाना कुमर कंधाई, ओ काल कहन दीदी का कि लिपवाए दिया, तो नाय उ सुनी, कहती हैं हमें बहुत काम है। अब आज देखो, हमका ना बताई, अब आए के अपना पूजा के लगे बैठी है। आज गोवर्धन पूजा है, तुहें ना पता है? दोपहरे के उठी आओ वहीं के। हमरे ध्यान ना रहा दीदी कि आज पूजवा है। अरे सब ध्यान रहत है, बतिया ध्यान रहत है, का भुलाई गई तू? सबरन से सब दौड़ दौड़ सब सामान लायन, अबहीं उठ के आई है तो कहती हैं आज पूजवा है। ये दुई जनी फिर शुरू होइ गई। कलिया चिंटुआ के पापा से पूछन तो बतावत रहे कि 22-23 तारीख मा है। अब हमरे ध्याने नाहीं रहा कि आज आए। अरे अब्बे कौनो बस चीजिया लिए खुद तोहरे ध्यान रहते, कौनो बतिया हुआ तो ओके ध्यान रहते, एक एक कौन ध्यान रहे तोहरे। अच्छा, हमरे ध्यान से उतर गए हुए। अच्छा, हम जात ही, अब्बे इनके आज बताई थी जौन हमका उल्टा सीधा पट्टी पढ़ावा थी। गई अब्बे देखो, आज अब्बे लड़ाई फिर शुरू हुई आज। जात ही आज अब्बे मिल जाइए राइन तो उनके बताई थी। सारा काम हम करें, अब बखान दीदी के हुआ था है। अब्बे देखो आज मिले तो बताई थी इनके। का जानी कहाँ के चला गए, देखातो ना है ना। का जानी केकरे दुआरे बैठा है जाए के। ये का जानी कहाँ उधरिया भागी जाती है। कहाँ घर है, देखाई ना परो। तब बस ये रहता ही। आज गोवर्धन पूजा रहा, हमका बतायो ना सही सही। अब हम अबहीं कुछ देर में उठे ना आज। अब बताए तो रहे ना, जब तू भूल ही जात हो तो हम का करी? सबेरवा घोराए दिया कि रहा, दियर देखे हो तो। अरे हमें कौन पता कि तू सोई गए बाटी हो, ना घोराए तबे जाइत। यह देख, ये दुइनो जने राहिन में लड़े लागे। अब्बे देखो घरे आज का हुआ था। देखता दीदी कैसे हंसती हैं, अब बता देते तो कुछ हो जाते, कैसे मजा लेती हैं। हियाँ का करता तू दुइ जने, चलो घरे। अब इनका दुइ जने के हियाँ न शुरू होइ जाए। चले घरे, हियाँ रहियम न खइहस करे। चला घरे के दुइनो जनी, हियाँ न लड़ाओ। ए, ज्यादा चुल मची है। अब्बे चलो तोहे घरे बताई थी। आइ गए बेटवा, कहाँ रहे अबहीं तक? अई कलुआ के दुकनिया बैठा रहे, सबरन के निकरा है। बाबा, बाबा खाए के ताए बैठा रहे वहीं, वहीं। अच्छा ठीक है, बोलौने गा रहे होइहैं कहूँ। आ तू काहे के गुस्सानी हो? का बा तुमका? हमका का होए, काहे के हम गुस्सा बा? खुशी खुशी सबई त्योहार मनाओ।